खाना खाए, घर भर थरिया बर्तन धोवे एक जनी, ऐसे केकरे घरे चलत होई? अरे दुइ दुइ जनी हिन तौने अपना कहा दिन लाओ बर्तनवा धवाई ले। अरे कुल तो कुल अम्मो हमरे तनिको न अब केहू के बोलिहैं, जब होई तब हमहीं के सुनइहैं चार बात। ई ना कहिहैं कि अपने तनी बड़कियो पतोहिया के कहि दी तनी हाथ बटाए ले लपटियाए के। इतना खाँची भर बर्तन है कि का हम बताई। अरे ये हरियन से धोई तो जल्दी ना होई, वो हरियन से धोई तो जल्दी ना होई। अरे दुइ दुइ जनी जो रहतिन तो एक जनी धोतिन तो एक जनी सफाई बर्तनवा धइ देतिन, जल्दी होइ जात। लेकिन एक आदमी इतना बर्तनवा देख के घबराइ जाई। अरे मोरे मैया रे मैया, ई कौने टाइम हम बर्तनवा हमार धोई होइ जाई तो हम कब खनवा बनइबे? सोचित है आधा बर्तनवा हम घर में लुकवाए देई का? अच्छा थोड़े बर्तनवा रही तो थोड़े ही हमें धोवे के पड़ी, और केहू धोवे तो अइहे ना, और जल्दी होइ जाई हमरे, और फायदा हमरे रही। अरे बड़कियो जनी हमरे ना सोचतिन कि लाओ तनी भर सुबहिया करवा कुल कराए ले। अरे एक जनी जो माज ले, एक जनी सैंत ले, एक जनी बहार ले, तो एक जनी चौका चूल्हा कइ ले, एक जनी पिसान सान ले, तो एक जनी चूल्हा बार दे, तो कुल कमवा जल्दी जल्दी ना होइ जाए। अब एक्के आदमिया कुल कमवा करी तो टाइम नहीं लागी। और वहाँ बूढ़ा हमरे अलगे चिल्लाए ढारे लेन, चावा नाई भय दादा, अबही रोटिया नाई भय, हमरे खराई होइ गए। अरे उनके हम का बताई, जिम्मेदारी हम अकेले लिहे हन। अरे दुइ दुइ पतोहा हिन, हमरा मना कहत है कि अलगे अलगे कइ देई का, और एक टाइम उन्हें कइ दी बूढ़ा खाए, एक टाइम हमरे में खाए। हाय रे मोरे मैया, अरे मोरा करम फूट गइल जो हम तुहें अपने घर में बहू बना के लई आए। और नहको दादा अपने बेटवा के हम बियाह करें तुहसे। हमार करम तो फूटि गए, हमरे बेटवा के करम फूटि गए। तोहरे साथे जो हम अपने बेटवा के बियाह लगा के कराए देहली। अरे अभी हम घड़ी देख के आई थन, 8 बज गइल घड़ी में। आ यही कथी हम सुबहिये जगाई ला 4 बजे, पतोहिए, ये पतोहिए, दुलहिन, दुलहिन उठ जा, उठ जा। लेकिन इन्हन का आँख ना खुलत है। 7-7 बजे भर सोतत हिन रे बाप। इतनी टाइम बर्तन माजत ही, यहाँ गटई सुखा जात है, खराई होइ जात है। कब के हम दतुइन कुल्ला कई के अगुवरी थन नाश्ता, अब्बे आई, अब्बे आई, अब्बे आई। लेकिन इन्हन का नाश्ता का कि अभी बर्तन ना धोवात है रे बाप। हाँ, हमही खाली तो सुतते हन, अपने बड़की पतोहिया के नाई कह पइबो। जवन होई तवन हमही कुल बोलियो, जवन हम गुस्सा झार होई ना, भूख लाग होई भिन्न हवे, का नाई हो। अरे कुल करवा अकेले हम करी तो टाइम नहीं लागी। अरे का कहत ही बहिनी, तनी जल्दी बोलो, हमरे कनवा में नाई सुनात है। तो बोलो, कस के बोलो तनी, हमहू सुनी का मने मने भुन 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 करत ही, चिउटी नाइन मन मनात ही। कस के बोलो जौन बोले के होए। अरे कुछ नहीं कही थन अम्मा, कुछ नहीं कही थन। यह कही थन तू चलो खटिया पे बैठो, हम बर्तनवा धोए के चाहवा धई के तुरंते हम नाश्तवा तुहर लगाई दी थन तुरंते। अरे तू टेंशन ना ले, अरे आँख लग रहा सुति गए तो का करी, हम आउते हैं, तू टेंशन ना ले, चलो तू जल्दी से, हम तुहर चाहवा लेके आउते हैं। चिनिया बताए तो ज्यादा रही कि कम रही, तोरे वैसे शुगर उगर रहत है, ये कहते तनी अलगवा हम बनाए था, चिनिया बड़े डेराई छोड़ी थन अम्मा, सादा ही चाहवा रही ना। अरे हम जाई थन, थोड़ा जल्दी ही करियो, नहीं का पता चलो हम बर्तन में घुसर के फिर से रह जाओ। अरे अम्मा हम का बताई, जो हम अकेले होई तो तुम्हें मुसवा मार दवैया खवाई देती, ये जानो। लेकिन का करी, पड़ जाई थन दो दो तीन तीन जने के बीचे में। अब तुम्हें दे देब हम दवैया तो का करब अकेले हम, हम ही फंस जाब ना, इतना बोलिए तो हम सही तो हित नहीं। अच्छा धोए ली जल्दी बर्तनवा, का बताइए। हे अम्मा हे, हे सुन लो, अपने बड़की जनी कनी भेज दो तब जल्दी होई बर्तनवा धोवाई के। मना कहा था धोई ना, तो खून बोक के ले जाए कोई बर्तनवा वाले के हाथ तौल दे भंडारे में। का बताई इतना बर्तन हम अकेले धो धो दोपहर ना हो जाई। नहीं कहती लाई चली जाते धोवा ली बर्तनवा, घर ही में अपना सोता हुई है, इतना ठंडे में हम उठ के अकेले बर्तन धोई थनी, नहीं कहती लाओ ताके धोवाई ली। अरे छोटकी बर्तनवा धोए भए, का बात है, बड़े टाइम लगावत है, तबीयत खराब है का तुहर? ये देखो, कटे अंगुरी पे नून छिड़के आई, तबीयत खराब है, इतना बर्तन अकेला धो, टाइम नहीं लागे। अरे नहीं दीदी, टाइम नहीं हो, और तबीयत नहीं खराब है, यह बता रे, इतना बर्तन अकेला धो धो टाइम लागे, ये नहीं कहा भी तनी चली हम तनी हथवा पटवाई ले, एक जनी धोए ले, एक जनी उसको ना लगाई ले, तो जल्दी ना हो जाए। अच्छा छोटकी, तो टेंशन ना ले, हम आइके ना जल्दी हो जाई। और का कहत रही ना अम्मा रे, कुछ आज तहूँ बोले ही का? अरे हम तो कहीं दादा हमरे घर ही में हम सुतले रहन, तैसे हमार चदरिया उखाड़ के फेंक रही, और भर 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 केतना गुस्सा में दादा चार बानी हम सुनाई चली आई नहीं जुनी। तो हम कहीं देखी छोटकी तो नहीं बोलत ही का? वही दादा, हम तो कहीं हम ही खाली बोलत ही, लेकिन नहीं खत्म।